आज हम आपके लिए परवल आलू के एक अलग तरीके सब्जी बनावे बिना लेके आए ही। अगर वीडियो हमारा अच्छा लागे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेइहैं। बहुत सिंपल तरीके से ई सब्जी बनावा जाए और बहुत ही टेस्टी सब्जी बने। हम आलू परवल का जौन है एक अलग तरह से बनउबे और एका टिफिन में या ट्रेन में जाए के हो तब आप ई सब्जी का लाई सकत ही, घरहू में दाल के साथ परोसे। सबसे पहले हम एमा तेल गरम कइले ही। तेल में एक चौथाई चम्मच हींग डाल दे ही, एक चम्मच जीरा डाल दे ही। जीरा तई चटक जाए देब। लहसुन का नान नान काट के रखे ही टुकड़ा मा, एका डाल देबे। पहले लहसुन डालब, अगर मिर्ची डाल दे तो मिर्ची जरे लागे। लहसुन तई पका लेब, तब एमा हम लाल मिर्ची का काट के रखे ही दो तीन ठी। कोहड़ौरी लेहे ही, जेका बड़ी कहत ही, उहू डाल देहे ही। ओका तोड़ के डाले ही, खड़े कोहड़ौरी नहीं डाले ही। और एमा हम मिर्ची डाले ही, लाल मिर्ची। हरी मिर्ची से बढ़िया टेस्ट अच्छा आवत है लाल मिर्ची के सब्जी मा, सूखी वाली मा। अब एहू के तरीके भून लेबे। फिर हम जौन सब्जी है परवल का एकदम नान नान पतला पतला काट ले ही, अलुओ को बहुत नान नान काटे ही पतला पतला। अब सब चीज के जौन है काट के रख ले ही धोए के। पहले परवल डालबे और 1 मिनट परवल का पहले भून लेबे। जब परवल तनिक भुन जाए तब फिर एमा हम आलू ऐड करब, आलू डउबे। दुन्नो का फिर भुने का है हमका अच्छी तरह से खोल के। ए सब्जी में तेल के मात्रा तनिक ज़्यादा लागत है, जितना नॉर्मल सब्जी में यूज करत ही ओके दुगुना तिगुना ले लें तो ई सब्जी बहुत बढ़िया बनत है। हमारे परवल तनिक भुन गए रहन, अब एमा आलू डाल दे ही। आलू डाले के बाद अच्छी तरह चला देब। सब्जी का हम बंद करके ना पकाउब, पहले 2-3 मिनट तक खोल के पकाउब और गैस की आंच तेज रहे या मीडियम रहे। जब हमारे सब्जी तनिक भुन जाए तब फिर एका हम जब पकावे लागब फिर धीमा कर देब। अबे हम खोल के लगातार चलावत हुआ एका पकउबे। तनिक देर बाद जब तक भुन जाए सब्जिया, फिर एमा नमक ऐड करें। नमक अपने स्वाद के अनुसार डालें और तीखा भी अपने स्वाद के अनुसार ही डालें। चलाए दे सब्जी का फिर से और एमा ऐड करें तनी के हल्दी और लाल मिर्ची, और उहो बिल्कुल नाम मात्रे से लागता, डायन नहीं, तई कलर चेंज हो जाए के हल्का सा, ई लिए डउबे। ए लिए एक छोटा चम्मच ले ही, उहू से चौथाई चम्मच हम एमा हल्दी डावत ही, बस नाम मात्र के। और उतने हम एमा डावत ही लाल मिर्ची, उहो सिर्फ कलर चेंज के लिए, और मसाला कतहूँ प्रयोग नहीं के ही। सब्जी बहुत ही स्वादिष्ट बनत है। चलाए द्या, चलाए के ढक द्या पाके के लिए। 5 मिनट पकाए ले का धीमी आंच पे, और फिर ई सब्जी रेडी होइ गया है। हम एका सर्व कर लेबे। देखा, सब्जी हमार पक गया है बढ़िया सा। अब एका सर्व कर लेते ही। रोटी, पूड़ी, पराठा के साथ ई सब्जी खाएं, बच्चा के टिफिन में दें, बहुत टेस्टी सब्जी बनत है। ऊपर धनिया पत्ता डाल दें। चैनल हमारे अगर आपका देखे में अच्छा लागे तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेइहैं और वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। चैनल पर अगर नए हो तो सब्सक्राइब जरूर कर लेइहैं भैया हरन। और सबसे राम राम, नमस्ते, धन्यवाद।